जा जिन दे, ना दिक्कत होइए, समझा कर, गाँव देश में लड़ाई झगड़ा कबो बा, दिक्कत होइए। ओसी का दिक्कत होई भैया? अरे, ये रही तो पूरा थामे रही, हम देखत ही। हाँ, ई बात तो है। अकेला एक कटी 10-20 मनई रही। का कहो? का? और हुआँ सब ठीक ठाक रहा? ठीक रहा ना एकदम। तो कैसे, फोन वोन ना किहा, वैसे चला आया डायरेक्ट? गत रहन घर से फोनवा करत रही नहीं, तभी तो आए ही। मतलब तोहरे लगे फोन कर दी, चला आया? तो फोनो का तभी आए हैं। का कही? कुछ ना, फोन करिन, कहिन चला आओ घरे, चला आए। का भो? का भा का? मारे यहाँ अत्त कइ देहे, यहाँ इहे जान ले। तबे तो आए हम। अत्त कइ देहे तू सब जने। हम कहे ही अत्त? तो जय राम। जय राम, जय राम। और का हाल है? ठीक है, कब आया हो? रतिये में आया आज। फोनो ओन ना करा। फोन तो करन घरे से ही न चलाए है। जात कहीं उधार हमसे लेइहैं कि दे दे, आप फोन तक ना कर पावत, हाँ सोच ले। का तो उससे लेते हैं उधार यार। अरे जौन किरावा भाड़ा लग जात है और का, जे चुक जाए तो जाबे। किस चला? घर से फोन करे रहन, तो ये सब परेशान कर हमका लागत अबे सोए ना यहाँ सही से। ए भैया, कहा तहाँ कि जौन ते अत्ति तू सबे कइ देहे यहाँ। अगर दिक्कत हो तो हम लिया ही। ओ, उहे बात का? देखते हैं, हाँ, कुल टहरत यहाँ। अच्छा, उन्हें फोन करी। ए भाई, बोलाए यहाँ फोन कइ के, उ कहा तहाँ कि तू सबे अत्ति कइ देहे यहाँ, मतलब, बतावा ले। अब ये रह गया है, आए, ए बेटवा है नमा हो। समझावा यार उनका, तोको बता दी, चश्मा लगा लेंगे ना, बीसन लौंडा बाजार निकला तो पिछुआवा। अरे हम लिया चला जाबे, ये ना मऊए भाई है। मतलब लिया चला हियाँ, जौन वो कहे, उहे करिए। तो हम सब रखाऊ लेता ही, हुआँ चला जाइए ड्यूटी के रखाए उनका। के रखाए रहिहैं, अपन बनइहैं खइहैं। बर्बाद करे पे लाग हाँ भैया, बर्बाद एकदम से। कहे होइहैं गावा हम चलब वहीं, अपने मन को उड़िहैं हुआँ। हियाँ हर पाबंदी है ना, हियाँ हर पाबंदी है। तोरे इतनी नहीं अकिल है। हियाँ बाटी तो हियाँ जौनी तरह से आवत जात यहाँ गाँव देश में का होत है। तो का करी बताओ अखिन? उनका समझावा और का करबे? अब उन्हें समझाई हम। देखे भैया। नहीं समझाए दे। कुछ ना, सब समझे ना। हैं? हाँ, समझे के मतलब आप बाजार निकरे तो एहमो मुँह कैला, जब देखबे जिन करा। ना, इहे तो भा। अब इनके मतलब उहे है भैया। कुल मिला के उनकी तरफ ना बोली है, उनके उठम। तो हम सब उठम हाँ इनके। दोषी हम ही नहीं ना। हर चीज ये बतावत है। आज अच्छी चीज बतावत है कि हमार गलती निकारत हाँ हो। ये लड़कियां हैं, देखा? हैं? पहिले इतना ना रहन, पहिले बहुत समझत रहन सब चीज। अरे समझत का राजू, का कहा थी अम्मा बाबू हमरे, हम अकेले ही अम्मा बाबू के देखभाल करब, मेहरारू आए तो का कह दे अम्मा बाबू खाना खियाए, हाँ, और का? हम परदेस में रहब, तब तो बहुत बड़ी बड़ी फेंके हा। चला हम चलते सोवे, नींद लागी है भाई। जा सोवा, जा। घरन में सोया ठीक। बहरन की नींद थोड़ी है। जब भी रहत ना, तब घर से बाहर निकरबे ना, का जनी का ये का जानता है रात में सोए पाए, देखत का यहाँ आँखों फूंका। कै बजे आए? अरे वह 10, 10:30 बजे आए न। ई बतावा, हैं? तू हम कहा तही कि का जनी का उही, उ खोसती रहत, खोसती रहत है। अरे, उहे सब बतावत होइहें, केतनो कहाँ हमरे उथम जिन बोला, नहीं सबके उथम रहा, नहीं सबको हड़काया। अब आखिर बतावा, कैसे चले घर भैया? कहाँ गए घर? बाटी, का वो कतो चली जे, हाँ? हाँ। है। का करिहे यार, हमका डेर परी है, का केहू कहे? हमका तो मान ला डेर है, तू तो तोहका कथक डेर गया है? तू कौन चोरी छिनारा के यहाँ जौन तोहका डेर लागे? हैं? तो कहन सोवत ही लखत अहाँ हुआं। अरे, ई सबसे रद्दी बा। ई जब से एकर बियाह भा, जब से ई आए बाटे ना, इनकर नानी जब से आई ना, तब से ये हमरे घरे जाए के बताई है। तो का करिए घरे बताए के? कहत है हाँ। कि तनिक हमको काम है, लेकिन अबहीं 1 घंटा के बाद तू आ जाए, चली गया है बाबूगंज। चला ठीक है। ठीक है? हाँ। आ जाए पक्का। ठीक है। कैसे चले ये सब? कैसे बताई, तू का कहत है? कहाँ लिए चला जाई हम? हाँ, लिया चला जा, जौन 2 पैसा देता है, उहो ना दे जब जाइए से। तो देखत तो ही परेशान है। कतौ न जाइए, जितना पहले कर्जा करे बियाह, सारा पैसा दे दे, ओकरे बाद जाइए, अबे न जाइए। अबे 2 साल ना भा बियाह भए। अब पैसा उनके खाता में भेजो ना तोहका। उ तोहरे हाथ में बा, अगर सुधार लेबे तो सुधर जाइए वे। हाँ, पैसा अपने बाबू के लगे सब भेजा। वो पैसे पावत हैं तबे तो अपने मन के उड़त हैं, आज ना के कहा सुना करती हैं। हाँ, ओकर सोच समझ ले अपन खूब दिमाग लगाई के। चला पनिया भर ले, फिर आओ पतलाई। हाँ, चला। भाई जी, भैंसी एक लगा पीजिए। और काकी खाऊ हो? हाँ भैया, खाए। कोई पति लिए होता। हाँ, यहाँ बेटौनू हमरे। हाँ। हाँ, काल रतिये 10 बजे आए। अच्छा। उहे पूछे, अबहीं आएन बैठेन। हाँ। हम कहे, "कसो, कैसे फोनो ओन ना के हा?" कहेन कि फोन तो गा रहा हा घरा से। अच्छा। तो हम कुछ बोल कहा तहाँ कि सारी गलती तोहार सबे के आ। हाँ। मतलब अति कइ देहे यहाँ तू एकदम। हम कहे हम अति कइ देहे ही? हाँ, हैं? हाँ। ये बेगा टांगे, चश्मी लगाए, कुल घूमत यहाँ। हाँ। गाँव देश में हमरो कुछ इज्जत यह कि ना है? हाँ। हैं? हाँ, हमन से जो कमात बा। हाँ, ओकरी दाएं इनके बोली ना निकरी, कहन जात ही सोवे। हाँ। हैं? हाँ। हम का करी, हमरे तो कुछ समझिन में ना, हम तो माई। कहा तहाँ लियाए जाई का? माई। का? हम तोका बने के अब ना खवाए पउबे। अरे भैया, का जब ठहाका जवाब दे है। या, ई हाथ है हमार, देखा, ई हाथ है। का भला उंडे? अरे चाचा जयराम। जयराम, इतनी बेर से ना देख पाए। चाचा। हाँ। बियाह माँ लहाए दन, देखा था हाथ होत माँ पूरा कट कुट जाता, ए भैया, हम कहा था ही रड़ुआ जीवन बिताए ला सबसे सुंदर है जाना भाई। वह एक ठी पतोह हुआ है, बा खूब नाव करती है, देखा था ना। अब बेटौनू आइन तो वो वही कहती बहात हाँ। हाँ। वो कहत हाँ कि जो उन्हें कहत परदेस लिया जाई। ठीक है, आ जनता है, अपने हिसाब से सही चलती है, हमारा कहा माना चाहे सही यहाँ हुए। अब गाँव देश में ना टाइट रहबे ना, तो तोरे ऊपर चढ़ लेंगे, तो घरे निकाल देंगे। जान ला सही, हम तो भगवान से ये रात दिन मनावत है, कतो हमारे एक आठी चाचा देखता कि वही तरह करा देते तो हमारा जीवन ओह तरह बियाह, ओह तरह बियाह न कराओ बेटवा, चाहे बियाह तोहार होए, चाहे रड़ुए रह जावे जिंदगी में। हम लाइन नहीं आओ। माँ, काकी, ई बताओ कि ये बतावा, कहत ह वही तरह देखत या तोहका, तोहार चश्मी चश्मा सब उचार के बहा दे। अरे नहीं भैया, हम ओसने लियाओ, गिरिसदार के मतलब लियाओ। सुन, हलबुला जिन, बहुत दुनिया वहाँ लड़की पड़ी है, एक से एक पड़ी यहाँ। हाँ, ये हमार हथवा जब रही न जाए तो का मतलब है? अरे निकले? यार, शांति रहा, ये गरम पनिया आवे दे। फगुनवा उगुनवा तक हम कतो न कतो देखब, कुछ नेवता हकारी पर से चार जने से मुलाकात होती रहे, और का कहा थी हम देखत तोका जौन ते कतो न कतो बढ़िया, सुंदर, सुशील, सभ्य, एकदम सुंदर, जैसे गृहिणी, एकदम सही। ना चाचा, ओसना चाही? इतना दिन इंतजार ना कर पाउबे हम। हम कहीं कहता है, ओस वाली ना चाही, सीधी बात। माई, सुन, बहुत दुख है हमका, जान ला तू। भाई, एक तो काटे के पड़े, अब भाई हम धरे ना न जेबे में कि निसार के दे दे भैया लई जा। ई चूल्हा फूंकत फूंकत, चूल्हा फूंकत फूंकत, रोटी पोवत पोवत, कपड़ा धोवत धोवत, जान ला हमार हाथ होत रहे। अरे कौन 10 परानी के बेटवा? अरे यार, दुई जने राम रोसैया, दुई के बन परे, तीन के चाकी पर जाए, चाहे जा जने आ जा। सही रोसैया दुइये जने के बनत है। अरे सही है कि ना? चाचा, हाँ। अरे यार, तू तोहरे घर में देखत है, जौन तोहार पतोह है ना, हाँ। पूरा शॉपिंग करत है, घरे पूरा काम करत है, आ इनका सबका बने के पूरे परिवार खवतू है। हमार पता नहीं कब तो तही भड़काए है का? मेहरारू न होए हमार, त हम टाइम से चाह न पाई। तू का जानत हा, बतावत हा, तू आया हियाँ। का बात करा चाचा? हम आए आपन दुखड़ा रोवे, आपन रोवे लागेन। का करी, हम कोनो बात करी ती आगे फट परत हनी। एकरा तो हलबुली लाग बा। अरे, 2 महीना का दिन और है। दो रोटी और गया सेंक ली। जैसे ले बतला, हम जाती सेंके रोटी। दिमाग खराब कर देत हन। अब यह हम कहत है कि हम तो बहुत उथम पड़ा है, का करी, हमरे समझ में ना आवत है। सुन बेटवा, दुई परानी तो है। हाँ। हाँ? दुई परानी है, बनवा खाऊ लई जात है तो ओकर लई जा। ई कहावत कहा बा कि जब तिरिया मुख पान खियावे, सोवत अंग लगावे। और जब तिरिया मुख मोड़ के बैठे तो दूरी से नेह लगावे। तो जब दूरी से, अबे नीक लागत बा, पान खात यहाँ, सोवत अंग लगाए है, चश्मा लगाए के चलती यहाँ। एक दिन कौनो चीज की कमी हो जाए तो दूरी से नेह लगाए। हाँ, तो उ तो हइये यार। दूरी से नेह लगाए। एका तू चक्कर छोड़ द्या। हम इतनी उम्र हो गई, हम देखत नान कि कैसे मेहरारू चलत यहाँ। उहे तो बतिया, उनहु बहुत समझाए, लेकिन हैं? तो लइ जात हाँ तो तू प्रेम से जाए द्या। देखा भोगत है कि नहीं भोगते। जे मेहरारू के कहे में चला है और माई बाप का त्यागा से उ कुआं में गिरा है। अरे तू कुआं में गिरे कहत गया, हम तो जना सोझे पेड़े पर से गिर पड़े। तू पेड़े पर से काहे गिर पड़ा? तोहरे मेहरारू नहीं ना? अरे मेहरारू हमरे बा, एक ठी औलाद, हम कहे कि इनका हम जौन ते बियाह शादी होइ गया, एक रोटी के सहारा मिले, तो अब हमें जा, जौन हमरे करम किस्मत में होए। एक औलाद और होत चुलमुतना। कैसन? नमस्ते। नमस्ते, बैठो, बैठो। कहाँ गए? बाटेन, घर में बाटेन, संझे सोवत रहे हैं। हाँ। आज तनी घीम निखरन का तो वहीं गए। बाबू? हाँ। और सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है। चलो। कहाँ गए? बुलावत है इनका। बुलावत है, लेता ही पनिया वनिया। अरे पनिया नहीं, चक्कर छोड़ा, बुलावत है जल्दी में ही। अच्छा, बैठो। नमस्ते भैया। नमस्ते। कब आए बही के? हाँ, वहीं आए। और पानी वानी पाए नहीं? अरे पानी वानी ठीक है। हाँ। कहाँ गए संजय? अरे एक जने सोवत हैं, पापा इधर बाहर ही गए हैं। हाँ। हाँ। जय राम। जय राम। कहाँ गए बाबू? बाटे। बुलाओ। बुलावत ही लग और माई हरे ठीक है भैया? हाँ, खूब भले हैं। चलो, और तबीयत पानी? ठीक है सब। का भा, का बात रही? अरे कुछ ना, का होत है, बाजारे जाए, थोड़ा सामान वामान लावे, ई बिना बमका रहत है हमेशा, जानते ना बुढ़ऊ के, नहीं पापा जवन है। ओ। हम तो रहबे ना भाई, आज रतिया मऊ है ना। इनका रोज का आदत है, बताओ काम लागत कौनो बाजारे ना जाबे हम, ना बाजारे जब जब तबे ऐसे का होत है, बाइक बोले लागत है, कहीं दिन में घूमते ही रहत है। तो उन्हीं से मंगा लेवा करा अब सामान। इनसे काव काव हम मंगाई? हाँ, ये सही है। काव कहत हन? हमेशा इनका भेजत रहब, कहीं का होत है, हमेशा मैं इनके भेजत रहत है, अच्छा लागे, खराब लागे, ऐसे अच्छा हम खुदे जाए ले ले अपन। चलो ठीक है, बुलावा हो बाबू का। और का हाल चाल है घरे? ठीक है। ठीक है सब? ऐसे बहुत दुबरान है। सोए ना रतिया में ना आज। जागा है। अच्छा। आ जाइए, समझाए जा दे। बाबू को बुलाया, देखो कहाँ बाटे, नहीं को तो बतलात होइए। बुलाया। दूरी कहाँ का? नाही निकले, नहीं हम खाए ना, ओकर बाद हम चला बैठे, आप बैठे। नहीं, बैठे रह, ठीक है, हम बैठे, बैठे। पनिये बरसा ही हो? हाँ, हाँ, पनिये क्या बरसा मार। और सोचत ही कि हमारा तो वासा कहाँ जइहें लइके? अब दो ठी रहत ही, तीन ठी रहत ही, चार ठी रहत ही, तो हम ई होत है कि वो करिहें, वो पा जइहें, वो करिहें, वो पा जइहें। बेटवा, ये बे तोहरे दिमाग में ना घुसुआ। का? तो जा दो, मौज उड़ावे। भाई, बहुत बुरा लगा। कहा थी रोटियां बन गई है, चला खाई लिया। अब वहीं खाओ, अगर हम बतलात ही। एकर तो चाचा, कौनो काम नान का तोका? अरे भाई, तहन जहाँ जौना ते अपने घरे से ऊ रहत एक मिनट, एक मिनट। वाह देखा, वाह, बोलचाबर होत गया। अरे यार, होत, काम होत। बोलचाबर होत गया, मान गया। अरे मान क्या? चल माई, खाता ना, रोटियां ठंडा गए। बाबू, यहाँ बैठा है, चला सार आए हैं, कब से हेरत ही। चला आइए, चला। आवा। चला, चला, आवत ही यार। माई। हाँ। हमका लागत है, सबे प्लान के रहन का। जरूर, कि होरी से तू आ, होरी से हम आऊ। चली देखी का आफत विपत आए बा। कौनो दिक्कत हो तो बताया हमका। तू चला, अब टेंशन जिन ले। काकी देखू, अब है जब उ हो तो तनिक एक मिनट चली जाऊ, जौन कुछ बातचीत हो सबके सामने हो जाए। चल माई, खाना खा बताई, चल। यह आता है, ठंडा जाता है खाना, तू सब का बताई। ई बाबू समझावा करें का बा, ई जौन अटे? बाबू केतना समझाई, अपने बहिनियों को समझाई कुछ। काऊ हम करी थे? ये ऐसे बोलत ही चाहे कि। अब कैसे बोली? बैठे, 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 बैठे। बैठे हो। बैठ, बैठे। और? ठीक है। वो हम सींच ले, हाँ? अब सींचे को होबे नहीं करे, भगवान सींच दे। हाँ, वो तो अब बार ही दे ना। 500 बचत है ये। अरे हाँ, वो तो है ही यार। इहे, और फोन करे रही। हाँ। कहीं जो के बहुत परेशानी है, कहीं हमका चाहे आवा लियाई चला, हम के भाई आवत है। या इनहू के लगे फोन किहे रही ही, हैं? ये तो हमका नहीं, हमरे लगे ना फोन किहन कि हम आवत ही बाबू, और ये फोन किही ते हुआं से चला आइन, और तोहरे लगे फोन कइ दिही, हैं? हाँ। आ इनका आदतिया हम जौन की हम ई सब चीज रिश्तेदारी में नहीं बताई कि जौन हो घरइन में रहा है। हाँ। आ ये जब मर्जी होए तब चश्मा लगा लीहैं, बैग टांग लीहैं, बाजार निकल जइहैं, कतो भी चल जइहैं। हम रोज सामान है घटा रहत भैया, हमका तुहिन बतावा, तुहिन जवाब द्या, तोहरे घरे में मेहरारू ऐसे करिहैं, तोका कैसे लागे? अरे चुप रहा, मनई सामने जाए, जौन करी, तौन करी। चश्मो बना है लगवाइन खातिर। अरे हम कहत ही यार, लगावे खातिर बना है, त कौनो ओका एक उ होत, नियम होत है, कौनो कायदा होत है कि जब मर्जी हो तब आवे जाए। नियमो उहे बताए दा, कौन का नियम बना है, हमको बताओ। तो आदमी बाजार जाए और कतो रिश्तेदारी जाए तबे चश्मा लगाए। अब हियाँ अगर गोबर काढ़त कि चश्मा लगाए गोबर काढ़े, चार जने का और खराब लागे। ये सही है, कहा थी गलत? सुनिए अपने बहिनिन के तहार एक्को न सुने। अरे दुइनो सुनत ही हम। देखा था कैसे कनखी कनखी फोरत है। का गलत कहत है, इनका सही कहत है। नहीं, सब सही कहत है। तो आज एक बात बोलब, 10 बात को उत्तर देत ही है, समझा? वैसे बोलत हो। जब उल्टा बोली जवाब न देबै। सही है। जब देखा तबे बोलत रही उल्टा सीधा। जिन बोला करा बाबू, का करे का है तुमका? अरे यार, ऐसे घूमत रहा, ऐसे का कहा थी गाँव देश में मनई हमका बोलत ही, तू तो परदेश में बाट्या। इनसे पूछ के जाई थे फोन में, पूछ ले चाहे। तब बतावा, जब इनसे पूछ के जाए, हाँ, बियाह इनके साथे बा, इनसे पूछ के जाई है, तो तबो यही हाल ही है। वही पर है यहाँ, तो तू का करबे, हम कहा भाई, बताओ तुम्हारे अब। और सुना, रोज रोज हमें लगे ई सब पारिवारिक मैटर में फोन ना करा करा, हमरे पास तू सुन ले, हम बियाह तोरे साथे करे आई, हमरे लगे कौनो दुख दर्दी होए, 12 बजे रात की फोन करिहैं, हम 12 बजे आई जाबे, ठीक है? कौनो भी समस्या होए, लेकिन पारिवारिक मैटर में हमरे लगे फोन ना करा करा। हम अकेल मनई यही घरे, हमरे लगे 27 ठी काम रहत है। तो हमरो लगे फोन के चाहे होते? तब हमका का पता तू आया, तोका हमें लगे फोन करे के चाहिए। अब एका आपस में समझ ल्या, जैसे होए हमका फोन से बताया, लेकिन ई वाले लफड़ा में हमका फोन ना करा भाई। हम चल रही तो जल्दी ना, लेकिन खड़ा करा जाए, जय राम। चल रही हैं, और कौनो दुख दर्दी हो हमका फोन करू। चल रही, नमस्ते। के आई? इनके सार हैं। उन्हों के लगे फोन कर, भैया हो बुला ली। आओ बैठा। अरे का बैठी, लखत रहे हम तो सोचे हो। लखत का देखत आ हियाँ आफत फाक पड़ी। संजय तू का ही करावत हा दुआरे बुला बुला सबका? हम के का बुलावत अम्मी? माई, का? जैसे बनता वैसे टेढ़े मेढ़े बनवत ही, खाए जा। चला का बेटवा, हम कुछ कही थे का? भाई, भाई, भाई। वाह, वाह, मची है, वाह। हाँ। हाँ, चली माई। चल, चल, चल। तो तू का चाहत है, हम कहत ही? हम ये चाहत लिए चला जाई हम। अच्छा, लिया जाबे? हाँ। मैं वही चाहत हमका लिया चला, रोज का चाहे। बस, एकदम सही मामला बैठा बा ना भैया। और का? रोज, हाँ? का नाटक ये हो गया तोहार सबके। का बा हो भैया? बटत है। काकी? हाँ। अब यह तल बैठ गए ना, इनका सारा आए रहे ना, उन्हों फोन कर बुलाए रही। हाँ। कुछ ना माँ, हम लिए चला जाता ही। जौन सिखाए होए सार। काव सिखाए होई? हमार भाईयन बताओ ना जो बात तो तू वही कहता है, एकदम मन का हमरे कहता है। तू लिया चला जा, टेंशन सब दूर हो जाए यार। हम झगड़ा लड़ाई सब बंद। तू काहे को परेशान है? हम बड़े चक्कर में ही, तू काहे परेशान है? हम माई बेटा ही नहीं पोवत खात ही। हाँ। तू दुई परानी यहाँ बने खाए नहीं सकते। बियाह ना भा, इनके भा है तो का? इनकर बियाह भा, क्यों मेहरारू कोई के ना देते, जौन मेहरारू कहिया उहे मन से दुख करता। उहे तो करता है। हाँ, तो उहे सामने है। एमा का कर गया? तू कै दिन बांध के बाजार लगाउबे, हमका बताइ द्या। हम तो कतोक ना भए हो। कहाँ क होबे? कतों को न होबे। ये बिना हमका लड़की देखे रहे, हम कहे ना करब बियाह, नहीं सबको देख देख चाल चलन। अबे हमहू बहुत नीक है, बियाह होई गया, हमहू नहीं कहे हम चले लागब तब। अरे जब तू अपने आप से तू जिन बोला हम। तू जिन बोला। अरे तू काहे बोलता, हम कहत ही। मेरे घर एक बार हम यार उनसे बोलता ही देखत हा चाचा, उनसे हम बोले को कम पीछा ना करते आए के घरे में। मेरे घर एक बात तू सब का करे चला आई है, मुंह उठा के बोले। काहे के ना ये हमार अरे हम इनका लिया के जवैया है बाबू के देखत हा, फालतू देखत हा, झगड़ा हो तो तभी पहुंच गया। इनका कहिया जा चुप मार के, तू लिया जा, अब ही लिया जा, हमसे चला तैयार हो, चला। हाँ, जा यार। आजे जाता ही। जाता नहीं। ये चला जा। हाँ, का बा तोका? जा जिन जा, ना दिक्कत होइए, समझा कर, गाँव देश में लड़ाई झगड़ा कबो बा, दिक्कत होइए। ओसी का दिक्कत होई भैया? अरे, ये रही है तो पूरा थामे रही है, हम देखत ही। हाँ, ई बात तो है। अकेला, एक कभी 10-20 मनई रही है, अकेला। अकेले आवाज से, अपने आवाज से थाम देंगे, तब चाचा। लाठी से करिहे तो बोल देंगे दो चार बात तो। वैसे चाचा, एक बात कही, बुरा न लगे आपका। बताओ। जौन कुछ बोलत ही, ई जान ले एकदम मन के बोलत ही हमरे। लग जा, रखा दो चार दिन, पता चल इस तरह मेहरारू चाहिए का मतलब ना? ऐसे नहीं कुछ चाहिए। हाँ, तो वैसे भाई, अकेला आदमी यही कुछ चाहिए। अकेल ना भैया, हम आए हैं मजा ले का। अरे नाही चाचा, मजा का वैसे बोलता है, अरे तू लिया जात है ना? तो? जा, लिया के। आ हियाँ अउबे ना? अरे अउबे जब नहीं, ओकरे बाद आया, ओकरे पहले आया जी नहीं है, बता देता ही। लात बाँट जाए से पूरा ना हुए। का बाँट देब रे, का बनाए हाथ बाँट देब? बनाए, जौन है जगह जमीन आधा कइ दे दोनों जने के। आधा में रहत जा। और का हम दू जने कहाँ रहब? नहीं। मतलब हमरे में आधा दुई भाग का देख, में हम ले, एक में ले, बतावा हो। बात सही है चाचा, अकेल है के यहाँ का करिहे, आधा दे दिया। तू चला जाइए, हम एक्को ना देब इनका। तू टेंशन मुक्त जा तू। जा, जा, तैयार हुआ, जा, निकल, जा, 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 चली जा, आऊ जी हियाँ। हाँ, बहुत पता है, कौनो काम हो तो हम आउबे तोरे साथे काम करउबे। अरे, ई तो फालतू बोला था। के इनका बियहवा कराई? के कराए इनका, यही रकम। अरे यार, एक जने अगुआ मिलेन, मूड़ काट लेन हमार यार। म्याऊं, म्याऊं करत रहे। सब आ गए। एक मिनट। ठीक तो लागत है। वो मूड़ ना काटा है। अरे यार, का जनी धोखा दे दे हैं। कब समझिए यार भैया ये? का समझे, हमका पागल बनाए रहा था। जाने, बिया है, बिया है, यह बिया है का मजा देख, ऐसे हमहू का कही। हम हाथ आई पतोहू से तू मगाबू रह गई। का कहे यार, एको दाँ देखत तो हा तोहरे सामने तू तनिक बोले, तोहरे ऊपर उकर गे। आज ये सब मजे ले आया है यहाँ। गाँव देश के मनई का आगे आरी बगल हर 11 मनई दौड़त है। एक बात बताई, वो बहुत आगे निकल चुकी हैं, हम तुम पीछा न कर पाए हो उनके, तोका बताए थे ही। तो कहाँ के जात है पीछा करे भैया? जातन ना कह तो देहन जाली आई के। हम कहे जा। के पीछा करे उनका? दुई टिक्कर बने, काकी, दुई टिक्कर बने, आराम से दुई परानी खा। आ इहे, इहे, इहे करे। ई का हमका रोटी दे? ई हमका रोटी न दे। जहाँ मेहरारू को मुँह देख ले, माई, एतरा दिन तू कहा, माई, एतरा दिन तू अरे, बोला। देख ले है बेटवा। ओकर फिकिर तू जिन किहू। ए माई, हाँ। तू एतरा जिन बोला करे, तोका पोक ना खवावत ही, बतावत क्या तू? अरे, अब हम खियावत। बात है। हाँ। बैठा। एक थी। जाई देखी भारत तो हाँ, कपड़ा। जा देखा, चल, गई चल, जाऊंगी। चल। अच्छा, हम से चल। चल सही। चला, चला काकी, चला। देखे रहा माता रिश्तवा का ठीक ठाक देखे। ठीक है, ठीक है, तोका ऐसन मेहरारू हम ऐसन कराए। हमका हाँ, हाँ, हाँ। अकेल घर के ही। नहीं, नहीं, जानता ही, जानता ही, जाने। चल माई, चल सही। करा देते हैं, इनका नहु समझ में आ गया। अब की इनका जैसे हेरब खाऊ घटी ना कि हाँ, मारे इनका पानी पिया दे। देखत ही लहाऊ बैठे। कहत ही, एक शादी बा, बीए फाइनल बा लड़की, एक नंबर के भाई, लंबी बा, पातर, मतलब, हाई फिट बॉडी है। और देव लेम जौन अटे, ठीके ठाक दिहा, अकेल बहिनिया है, पाँच भाई यहाँ। एस बियाह हम ना करब। तब? देखा कही है ना। तब? पहले लाग बाय पर अब। पगलान उगलान हरे। का भा? अरे केहू ऐसे कह दे कि तू बाय परा? बे, उठम ना करब बियाह। ऊ जौन एक ठे होत है, का चला भाई, पहले लिव इन, कैसे जौन सथवा रहा थी, ऊ 2-3 साल रहा थी, जो ऊ ओकरे बाद ऊ लड़का लड़की का बारे चाहे जौन हो, सोचे है, ये मिलिहे का कैसे करब ना बियाह। तब बेटवा वैसे रह जाबे, जाने ई बार सार सब झर जाए। ठीक है, कौन दिक्कत है? हाँ। अब देखत तो आया, आए रात में झगड़ा लड़ाई के फिर चला जात हाँ। मेहरारू बसन तो वहाँ एकत इहे कहा जाए। का करी भैया, हम तो बहुत परेशान पता लाग कै लीन महतारी बाप हियाँ जे पैदा करे हाँ, अपने बनवत खात हाँ, उनके चक्कर में चली ले दिल्ली बम्बई घूमी। इहे तो बात देख ले यहाँ, कहेन ना उनके कहा करी तो उनके महतारी बाप हुआँ से डंडा कराएं। कहेन प्रत्यक्षम किम प्रमाणम, हाँ, प्रत्यक्ष का कौन प्रमाण है भैया, देख लिया यहाँ, आँखी के सामने आए। भुलाए तो गए महतारी बाप। अरे देखा कहा था, हाँ, 20 दाँ जब से आ, कहियो दाँ कहीं सो कि ले चला जाई, ले चला जाई। चलाओ चली हम तू ले। चलाओ चली।